राजा साहब। ताई, दिमाग के टेंशन खाए लेत बा। दिन बुड़ गया बा भर रानी, नाही आज मंत्री बा सर बुला खियावत नाही बा। अरे राजा साहब। अरे सोना सिंह दोस्त मेरा, कैसा है? अरे ठीक बा महाराज। अच्छा ठीक है। अरे दम ते गचा गच है। और बतावा, का हाल समाचार बा? बढ़िया बात है, बस जौन बा तौन बा, बढ़िया बा। बढ़िया ही बा? हाँ। महाराज। हाँ। एक बात हमर दिमाग टेंशन खाए लेत बिया। अरे बतावा, सोना सिंह, तोहके टेंशन खाता है? का बताई, कहता लाज लागत बा। अरे कहा बात कहा, हमसे लाज लागत, पर हमसे राजा से कहत लाज लागत बा। अरे नहीं सरदार, लाज तो लगता ही बिया, कही कि न कही। काहे का हमसे न कहबा त कैसे कहबा? अरे का बताई ए कलुआ। हाँ सरदार। ये बताई कि रहाई दे यार। बताई दे। बताई दे, हमारा जिया के ढाढ़स होई जाए कि का लेके खुशखबरी आई है यार। कहत है? हाँ। तोहार रानी साहब। हमार रानी साहब कहीं आज मणिपुर के मेला घूमे। अरे जौन मणिपुर के मेला घूमत नहीं। अरे कुमार कहाँ गन था भाई? अरे वो तो गए हैं पेपर दे। का पेपर वो देत हैं सरदार? अरे यार तो दोस्त, तू हो हमके सरदार बने दे, काउ मजाक अरे हो ये, हे महाराज, महाराज तू सरदार हम। हो ये सरदार बन जावा करे कब महाराज, काहे इतना टेंशन लेते हैं? हाँ, हाँ, बस निकली ना तो कह दे। हाँ, बताई दे तो। अरे अच्छा ही का बताइए महाराज? का? तहार कुमार, तहार मेहरारू रानी साहब। अरे देखन हुई जंगलवा मटपुर के जौन अगवा जंगलवा परत है। भैया दोनों जने ऐसे चपक है। ऐसे दोस्त रे, अब हमरे बड़ी गुस्सा लगी, बर्दाश्त नहीं होत रहा। लेकिन तहार भाई बढ़िया ना, हम सीधे गोली मार दे। चुप सारे, चुप, एकदम चुप। कदा भी मत मुंह से बात निकाला अपन, नहीं तो ना पेल दब गाड़ी, समझा? ऐसा कदा भी हमरे भाई के बारे में ना बोला, नहीं ना, ऐसा चाटे ना कि गिर जाबा, समझा? अरे महाराज, तोरे गोड़े गिरत है, तू हमार दोस्त न होते ना, तब का बताई वो लतखोरे के, और भाई जौन बनाबा, ओके हम सीधे गोली मारी। लेकिन आ तू अगर हमार दोस्त न होता ना, हम यही तो तोरे नहीं तोरे गाड़ी घूम देई। अरे ऐसा न कर महाराज, नम ऐसा प्यार करत हैं चपक के महाराज। ना, ना। हमार तो सिर चकराए लगा, तोहार बात कैसे हो गई? अरे कैसे वो हमार भाई ना, हम उनके अपन बेटवा मान के बेटवा। तब भाई मुझे पे चढ़ाई गए है ना साहब, ओ सरदार। फूल हमार भाई, आ ये का बताओ, ये हम कब्बो मारे महाराज, तू तबे हम जानत रहे, कलुआ। हाँ, सरदार। हम जानत रहे महाराज मनही ने। हाँ। हाँ? ये भाई के प्यार में मस्त है, मेहरारू के अपने प्यार में मस्त है। और वहाँ कदा भी ना बोला, कदा भी ना हमारे सामने। महाराज जौन देखन महाराज वही बतावन को कलुआ। हाँ सरदार। सही कहते, गलत कहत है? सही कहत है। ये तार महाराजवा मानत नहीं बा, ढेर न माने का? खोरे ना देखा। तू हमारे बारे में कुछ बोला था का? नहीं, आपस में बतला नहीं, यही तो महाराज न समझत नहीं हन बात पूरी, जाने? हम कब्बो माने नहीं सकी, हमार फूलस भाई ऐसा कब्बो करे न सके। अच्छा, ये पहले बता महाराज, का तो रानी साहब से प्यार नहीं करता का यार? ये सर से क्या करना है? हमार दोस्त है ना, ये जान लो, हम तो के ना तुरंत ही फांसी दिलवाई देई। प्यार नहीं करता तब यह तोहार भाई प्यार करत बा, हाँ? ऐसा तो बोला पाल दे है कि एक दिन तो फूंक दे ना, जरी जाबे ही, भस्म हो जाबे। अरे हमार भाई का बहुत तो ना कलंक लगावत है। का करी? आई है रजो पगलाई गयो साहब, का करबे? तब हे राजा साहब, दोस्त हाथ मिलावा तब चलत है यहाँ, लेकिन हमरे बात के गठियाइल है अपने कान में, और दिमाग से हम पे चला जाते कहो। हाँ सरदार। ये सोचा है, का सही है, का गलत है यहाँ, तब एकर फैसला करी। भाई इनकर भाई हैं, मेहरारू हैं, हमसे पता बीच से क्या लेना देना बा, है कि नहीं? जाई तब। जा। हाथ में मिलावा। आ सोच विचार ले राजा साहब। होइ गया। नहीं, मुझे मेहररुआ हो जावे, रड़ुआ हो जावे, हमार तकलीफ लागे दोस्त है, जाना। हम ना रड़ुआ हो भाई, से तू रड़ुआ है, ऐसे सोचा था हम हो का, करे चक्कर में लगा है ना। अब जा सरदार, महाराज, अब का बताए, तोसे कहते ही नहीं बना, तो अब जात है, लेकिन खूब बढ़िया सोच विचार ले, अपने आगे सोचिए। जाना महाराज? अरे सोच ले, दिल खोल के हमरे सामने से कह देते, नहीं तू ऑर्डर दे तो सारे घुमा दे गोली। ऐसा तार हिम्मत नहीं है कि हमरे भाई के तू गोली मार देबा। अब जाई? जा। जा तो चल कलुआ। चला सरदार। चल हम पे जाते हैं अब जंगले में अपन ऐश पानी करे। हाँ, लेकिन जा। क्या? सोच विचार लह रच के। होई तो सोच ही लेबै। कौन है रड़ुआ हो जाब। भाई नहीं हो, तार गद्दार आदमी है। ने भाई भाई, रड़ुआ रड़ुआ चिल्लात है, का करी? कुछ समझा में आई आवत बात है। का बताई कि जाने सही हो सकत है, काहे से कि हमार रनिया जो जवान बा हमार भैया, हम अपने राजपाट में लगा रहे थे कि जाने में चोरी चोरा प्यार करत होई। सही है, उनने हमरे अंजाम से बता ली है। राजा साहेब, गोड़ गिरत है। जियत रहा, जियत रहा। कैसन सचान उचान है? सच्चाई बा, ये पाकई बा। और तू, हम तू के हकवा रहा। एग्जाम पेपर दे के रही। पेपर दे के रहा? लड़कई संगे कैसे आ गया? भैया आवत रहे रस्तवा से तो देखन तो आवत रहे भाभी। आ, ये कारण है, ये कारण है, तो कहता, तहार पति कैसे तो बहुत मिलन जिलन होत बा। अरे, ऐसन काहे कहत है राजा? ए, हमके बचाए हैं। का बचाए हैं, का बचाए हैं? अरे, और पहले। कुमार सिंह बताई देन के का होगा। जाना भैया, हम आवत रहे रस्तवा से, देखन तो 16 सिंह डाकू ना भौजी का हार छीनत रहे। वो 16 सिंह डाकू हमार दोस्त, दोस्त। वो तो हमारे लगे रहन, तो हम, तो हार कैसे छोड़े ले गए? अरे भैया, तू समझत नहीं है बात के। अरे, ठीक, ठीक, बात सुनो। ए, अब एक ठे रामायण शुरू कर दे। अब पीछे ला पता नहीं कई ठे रामायण शुरू करही। अरे, ऐसा राजा साहब काहे ताका तो पूरा बात सुना, गौर से समझा ओके। का गौर से सुनी, का गौर से सुनी? अरे, ऐसा काहे भड़कत है? सही में 16 सिंह हमार हार एक पीछे पड़ा रहे। अगर 16 सिंह ना होते, तो हमार आज जान चली जाती। अरे, चली तो हम पीछे रहते। अरे, का कर के तू तुमसे दोनों मिला? जाना था भैया, मंत्रियों के बांध दे रहे हैं। अरे, वो ना है, वो ना है, वो ना है, अंदर काम करत बाटे। चौपट होई जाए का, राजा साहब बतिये ना। अरे, अरे, हम जाने ना मिस्त्री से काम करते। आय, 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 भैया काहे मारत है इतना? अब पूछो तो काहे मार खाए? अब तुम्हें बड़ा गलती करके आए, क्या कहा था कि अब काहे मार खाई? नहीं भैया, भौजी के अपने महतारी के समान करी थी। अब तो फूल जैसन मानत रहे, फूल जैसन, गुलाब जैसन। लेकिन तू कैसन करे ना कि हमार बड़ा बड़ा कुछ राजा साहब, छोड़ दे, कौनो वैसन बात नहीं बा। भाग हमारे घर से, भाग अब जा। भाग हमारे राजमहल से। कुमार सिंह ना जा घरे से, घरे में रहा। इन्हें प्यार कर सकता मैं, यहाँ के एक एक रामलीला शुरू हो गया, पकड़ाई लगी नन्ने। ए राजा साहब, तोहर भाई एहन दया करन ना जाई दे। हम हो पे करे सारे दया करन, दया, दया, दया करन। ए कुमार सिंह, तू कत्तौ न जा, राजा साहब रोक ले। ए राजा साहब, काहे ऐसन करत है? राजा साहब, कैसन करत है? राजा साहब, तोहरे हम गोड़े गिरत है, ऐसन ना कब्बो न करा, ऐसन। अच्छा तो जा, चला तो तू ना जाओ, ठीक बा? अब तू भाग हमरे के साथ, भाग। भैया, ऐसा ना करो। अरे भाग ना, तो हाथ दे भाई, मारे। राजा साहब, भाई, कोनो चीज का अधिकार नहीं बा, मार दे तबे सही बा। राजा साहब, कुंवर जी को मार दे। भाग। अरे, तोहर अगर हम शिकायत सुना, तो हम का करेंगे, हमसे निकाल दो, जंगल में जाबो ना, कुंवर के साथ भटकाबो, मरबो बिना खाए। अरे नहीं राजा, ऐसा ना हम गलती कभर न करब राजा। होई तो ठीक बा, तब जा राजमहल में। चौथा भाग जल्द ही आने वाला है, इंतजार करें आप लोग।